सोचत है कि ए, ससुरारी या है, मतलब तोरे घरे आई तो जौने नाई तौने तू कहबे, नाई बोलत है, चापे जात है। छिनार बा तहार बिटिया, छिनार हई, माना ई बात। अरे सरकार छिनार बा, एकर मतलब ससुरारी मा सोचत है, बुढ़ऊ न मरिहैं, बुढ़ऊ न मरिहैं, बुढ़ऊ न मरिहैं, बुढ़ऊ न मरिहैं, न मरिहैं। काट डालब सरऊ तोहईं, ठोक डालब। एक बात जान ले। मान ला हमार बात, यही बात खतम होइ जाए, अपने बिटिया के रख ले, कतौ अंते बियाह कइ दिहा आराम से, केहू जाने न। और ज्यादा अगर जौनो समस्या खड़ी करबा, ज्यादा चिल्लाबा ना, तो हमहू चिल्लाई जानी थे, पूरा गाँव डंका पीट दे। चिल्लात है रे, चिल्लाबे रे, हे सुअर, पूरा गाँव डंका पीट दे। दम दी छिनरिया, कब चिल्लाबे रे? चिल्लात है, चिल्लात है। लिया न जाबे और ते मान सारे ते मारे लागे। जाबू का छिनरई करत हऊ, तुम्हें बहत्ता चाहे, जाबू अब। हमारे बिटिया छिनार ना, छिनरा तई है। अच्छा। छिनरा तो के बनाए दे है। नहीं, माने हम 10 जने के लिए घर में घुस हाँ, ले घुसरा है, ले हम घुसरा है, बतियावत है। हम 10 जने के जो मजा लेत है, टका टक, टका टक, टपा टप करत है। हाँ। तो सारे राखे ना, दूसर पटाई होबे तो। राखे के। तई ड्राइवर है, मतलब ड्राइविंग करत करत करू 2 मिनट पटाई ले होबे। ड्राइवर, हम घरे से निकल जाते, दिना भर, रतिया भर मजा मारत, खाली फोन वाला का, का हो? कब ले अइबे? अच्छा, 2 दिन बाद अइबे? कौनो बात ना है, रंग रसिया, रंग रसिया। रंग रसिया टाइम ना होता है, वो गड़िया में रंग रसिया। किस मार दे हमें? वहाँ मारा, वहाँ 1200 रुपया ले सरऊ तहार। खुनवा खुनन कइ दे। वहाँ खुनो खुनन तो ये। हाँ। हो जाते कहीं कहा तो सारे आए पहले, हमरे घरे आए, गृह प्रसाद निरावासनी का है। सारे खान के ना गाड़ दिया ना, हमार नाम गृह प्रसाद निरावासनी ना है। तुरंत ही खान करवाई हम। सुन हमार बात, अगर हम एके ले गए, ने? हाँ। त हम जान ले दोगला। हाँ। ले जाबा तू, जबरी ले जाबा। कैसे ले जाबा? तोर उहे कहते केस कह दे। कहते हमरे बिटिया के सरवा कवा हम गाड़ी के नाई दे रहे, काहे पर पहले गाड़ी जिंदा। वही सरवा कवा गाड़ी नाई दे है, ठीक ना, तो हमरे बिटिया के साथ ले जाना है। दहेज मांगत हमसे। अच्छा, माने हम 15,000 रुपया दहेज प्रथा केस ठोकबे। हाँ। आय? ये ठोका। केस। कहते साहब 90, मतलब ये 15,000 रुपया दे रहे, 90,000 सारा मंगा, तू अथी लेके कायदे से रह जा, बात हमार मान ले, बिना मतलब हमार दिमाग जो ना, भेजा जिन घसकावा। भेजा जिन घसकावा, तार धज्जिया उड़ाई दे। तू जवन सोचत हउ, केहू जानत नाई बने, जितना मजा मारे हउ, सब पता बा। हम चले तो हाँ, का लेके चलबू? हैं? का लेके चलबू? पहले सोचे के चाहत रहे ने। पहले सोचे के चाहत रहे कि मजा मारत है, का होए? अरे बतावा। हमारे बेटी सामने, हमारे सामने बेटी मर, अरे। अब मारब। अब महू मारब। तोहई मारब। तोहई मारब, जवान होए देखा जाए। अरे बाप। जवान होए देखा जाए। देखा? जवान होए ना। छोड़ा बे बाबू के। अरे बाबू। तू कर बनावा, अगर हमार बेटवा रहा होता ना, आज तो हम गाड़ देती ही। जवान होए देखा जाए। जवान होए, चाहे जेल होए, थाना होए, फौजदारी होए, अरे भैया, कटावा साला काटत बाटे। आय, कटावा साला काटत। तोरी पगली सारे। काटबे, काटा। हमारा काटा यार। काटा। अरे, अरे भैया, रे, रे, रे। कनवा काटा, फिर कनवा तोर काटा, कनवा रे, हम कनवा काटा। बाबू के। कनवा काटा सारे, कनवा तोर काट उधार लेब हम, तुरंत उधार। केकरे बाबू मारत है तू? तुरंत, तुरंत उधार अब हम शुक्र मनावा, तोहई नहीं मारत है। खाली मेहरारू हऊ, एक नाते नहीं मारत है, नहीं तोहई ने, जान तू कैसे मारित? ऐसे दोनों हथवा पकड़ ले, ऐसे पकड़े के बाद ना फाट। एकरे बाद फिर मारता, मारता। मर बे रे, मर बे, हमरे सामने बिटिया हमरे, मर बे रे। एक बार मर बे। लिया जो सर, लिया जो। अगर खून सवार हो जाए ना। हाँ, हमारा खून सवार हो जाए, का करबे बोल? अब हाथ तोड़ देबे से। तोड़ देबे रे, तुरंत तोड़ देबे, अंगुरी देखे बेटा मैं। ना लिया जाए। हाँ। ताई के जवन पावर लगावे के होई ना, पावर लगाए ले। पूरा दुनिया के पावर लगाए ले, लेकिन तोरे बिटिया के ना लिया जाए, तोर बिटिया छिनार हाव, त हाव, और छिनारी के हम ना लिया जाए। नहीं बाबू, ऐसे त लिया जाबे, लिया जाबे, बिटिया हमार छिनार ना, छिनरता ये सारे सोचा था कि यहाँ के रख देबे, एकरे बाद हमरा के लगलिए मनाई, मजा मारब। सुना कहीं नेवर लागता, नेवर लागता दमदी। हे दमदी, जैसे सरऊ तार गोड़ पूजे रहे ना, वैसे तार गोड़ काटे। एक बात सुन। ना लिया जाबत है। फिर से कहत है, अब अहिया कुछ बिगड़ा ना आइबे, कायदे से जौन है अपन बिटिया रख ले, बाद में कायदे जौन हउवे हमरे ऊपर भाई एक लंक लगा दिए कि खे लड़की के लेके भाग गए, हमार बिटिया ओकरे घरे ना जाए, ताके बुद्धि बतावत है। अरे हम ना, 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 अरे, ए! तोहरे सरऊ जवन हम का समझत है, हाँ? फिर कटबा सरऊ, दांत तहर बत्तीसी तोड़ देबा। काट तहर बत्तीसी तोड़ दे। भाई, दे सरऊ तुमसे बुढ़ा तो बजबा। कोई ना मारत है। तबे तोहे मारत नाहीं, बुढ़ाई नहीं है, यही नाते मारत नाहीं है। नहीं अब तक ना, जानत कैसे मारे? आ थूकब, सरवा सबसे बढ़िया फालतू तरीका। हम रुका है। थूकब। हम भागे तुरंत। थूकब, हे। छोड़ छिनरिया, छोड़। करे, हे। छोड़। छिनरिया कहबे ते ओकी रे। हाथ का कही, जवन हम वही कहबे। छिनरिया कहबे। जवन जे लाली का, अच्छे लाली कहत रहे। अब का कहबे? का कहबे? ऐसे ना मानब हम। तै लिया जाबे। जाते हैं मुखिया जी बुला के लेके आइब हम। रखबे तई। मुखिया जी के बुला के लेके आइब, तब तोरे गाँव में डंडा नवाई। बस, बस, सुने जो, यहाँ, सुन। हाँ। अब तै जवन चाहत है रे, उहे हुए। हाँ, हम जैसे मुखिया जी बुला के लेके आइब। सुन, हमार बतिया सुन, हमार बतिया सुन। अब तै जवन चाहत है, उहे हुए, जवन तै चाहत है, उहे हुए। अब पूरा डंका पिटाए, एकर पूरा ना एक एक पुर्जा पुर्जा खोलब, जितना मजा लेबे ना, जितना एकर पन्ना बाने, पूरा पन्ना खोल देब। अब हमहू सारे के यहाँ जाब ना, साबित करब आज, साबित कई के तोरे बिटिया जौन हो बैंड बजाए के, तब यहाँ जाबे के छोड़ के, जो। जात है, जात है, बुला के मुखिया बुला के लेके आओ, चाहे जे के, जो। अब मजा आया है। ना, कुछ अब मजा आया है। मेरा बाबा। तो कितना भरोसा करे रहे बतावा, चापे चापे पैसा कौड़ी ये हुआ जवन मन मर्जी आवत, साड़ी साड़ा, लिपस्टिक, सेनूर, टिकुली, छाने फूके बदे हमरे जाए के बाद जौन है तो लीले चालू, हैं? बाहरी जौन, अरे एक होई के, दू होई के, 10-10 मिला के बोलाए के, कौनो से मजा मारत हो, कौनो से फोन से बतियावत हो। अब गलती न करब, माफ कर दे मैं। गलती न करबे? नहीं। हैं? नहीं। अब हम गलती न करब, हम गलती न करब। अरे 10 दइया हो, 10 दइया, तीने दइया लास्ट है, माने एक गलती, दुई गलती, तीसरे में जौनो काम तमाम। अब तैं एक दइया तैके समझाए कि कुल बंद कइ दे, दू दइया, तीन दइया, 10 दइया हमरे समझाए तैके कौनो फर्क ही नाहीं पड़ा, तै मनमानी मजा मारत रह गए। और अगर आज हम तैके फिर माफ कइ दे हमने, त हमसे बड़ा चिउटिया केहू ना है। अरे बिहान तै जौन हो गए, अरे यार चल धीरे से, एकरे बाद जौन हो हम जाई उहर गाड़ी चलावे, त बोलाए कौनो जौन मजा मार, अगर कुछ कही त कौनो जौन चार मिला भिड़वा के हमार गर्दनवे रेतवाई दे। काम तो वैसे चली रहा दुनिया मान। हाँ, ना ले चलबा घरे ना? ना ले चलब, ना ले चलब। हाँ ठीक बा, मत ले चला, हमार बाबू लेके आवत होइहैं मुखिया के। बाबू ना केस करे त हम केस करब तोरे ऊपर। चला। तोहार केस ना, हमार खेत टेड़का जौन बरवा ना, उहउ न खाड़ी पाए। उ तो वक्त बताए। हाँ, टेड़का बरवा। ले चलबा, तू दौड़त के ले चलबा। मुखिया हो। के हव? बाहर निकला तो बाहर निकला। का हो? प्रणाम। प्रणाम, प्रणाम। एक काम करा मुखिया जी, हमरे घरे पंचायत चला, पंचायत करा चला। अरे राजू, तू एकदम पागल मनई है का? हाँ? कहिया तोरे जमीन की पंचायत रहे, कहिया नलका के पंचायत रहे, मारपीट पंचायत, कितना पंचायत करइबे? उ तो बात छोड़ा मुखिया जी, पंचायत ओथा करा नहीं, एदे पारी छिनरा छिनरी पंचायत बा। एक काम करा, चला जल्दी, चला, चला, चला। राजू एकदम चला, चला, चला। खो दिनाए है, पंचायत, पंचायत, चला। पंचायत। वाह, बहुत मेहरारू होई, लेकिन तोहरे गिनाई नाई। इतना घटिया मेहरारू तै कि तोहरे गिनाई मेहरारू पूरा दुनिया में होबे न करे। सरवा जौन हवे, हम खून पसीना एक कइके, दिन रात एक कइके पैसा जौन हो भेज भेज, जब आवत है गाड़ी पर से तब दे देत है, मनमानी जौन हो, जौन मन कहे ते खो। जब आवत है तब साड़ी ले आवत है, हे पहिर, हाउ पहिर। अब यहाँ साड़ी पहिर के साड़ी में केहू के और घुसावत है। मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी आइए, बात करो। ये हमार दामाद है ना, हमार बिटिया, हमरे बिटिया के छिनार बना, छिनार, अपना सार छिनरा खुदे है, अपना खुदे मुँह मारते, कतौ यहाँ मुँह मारे, कतौ वहाँ मुँह मारे, कतौ ड्राइवरी मुँह मारे, कतौ गेट बंद करके मुँह मारे। हमरे बिटिया बताओ सर भाई, बिटिया बताओ बता। का हो? अनियारे में पैदा भरे है का रे? नहीं, तू लाइट देखो यार है। नहीं, अनियारे में पैदा भरे है। हाँ। हर गांव के नियम यही बाटे कि अगर मुखिया आए जाए, सब पहले शांति, जो शांत होइ जात है, चापे नहीं तोर रहते। करतबवा जवन शांत हमें ना रखे बा, तोर करतबवा। ये दमदी, दमदी, पता ना है झूठा साजिश रबिया करे तोरे लगे हम। ए, तनिका तू शांत रहबा कि नाय? हाँ, ठीक है, हाँ? मुखिया जी, आप बात करें, हम शांत हैं। चापे है राजू, का बच्ची, का बात बा बतावा? मुखिया जी, बात अइसन बा ना, बतावे तो नाहीं चाहत रहे, पहिले कहे इनकर इज्जत बची जाए, आपन जौन बियाह शादी कतौ कइ ले, लेकिन ये मनबे ना करेन, अपने मन करेन, तो भाई अभी दिन आई गए, तो हमहू जौन पुथन्ना खोले ही खोए। हाँ, बिल्कुल खोले के पड़े। बात ई हौ ना कि इनकर जौन बिटिया हैं, ये बज्र छिनार हैं। अच्छा। हाँ, इतना छिनार है ने कि एकदम जौन है छिनारन जितना ओर था एकदम पार कइ दिए हैं। हम दिन रात एक कइ के, खून पसीना एक कइ के कमात है, इन्हें जौन है कौनो चीज की कमी नाहीं होए दे है। गाड़ी चलावत है, हमरे जाए के बाद तुरंते जौन है एक नाहीं, 10-10, 15-15 लवंडा जौन है ये रखे हैं, कितना मिला घरे बोलाए के मजा मारत हैं, कितना मिला फोने से बतियावत हैं। तो एक दइया हम जौन है एक मिला के चुम्मा देत रहे, तो हम पकड़ लेहे। वही समय हम गाड़ी चलाई, ड्राइवर है, वही मौके पे आई, ये चुम्मा देत रहे, तो हम पकड़ लेहे, हम कहे ई का होत रहे, कहत हन, "अरे, उ देवर लागत है, तनी जौन है, उ देवर भौजाई के प्यार।" हम कहे, "ई प्यार जौन है सही नाहीं बा, देवर भौजाई के प्यार एके खाली मजाक भर होत है, के चुम्मा नाहीं देते।" तो उहाँ नहीं उनकर गलती, हम कहे जाए दे भाई, होइ सकत है हम घरे नाहीं रहे, तेकर मन डोल गए अपन, तो समझाए बुझाए, एकरे बाद कहीं अब ऐसन गलती ना होए। फिर एक हफ्ता जात जात एक मिला घरे में जौन घुसाई के, दूसरे के घरे में घुसाई के, उहू समय हम गाड़ी चलाई के आए, तो घरे में जौन पहले बारे केहू ना देखा, घरे में घुसरे जौन, तो एक मिला जौन बेडे पे लेके फर्स्ट क्लास ओकरे ऊपर ए चढ़ी रही ने। फिर हम कही, "का होत रहे?" तो कहत हन कि जौन है, "अरे, इनकर नरा उखड़ा रहा, हम नरा बैठावत रहे।" अब जौन है बंद कमरा में केहू नरा बैठावत चढ़ के, कपड़ा घसकाई के, हैं? शांत रहा, तोहरा फिर समझाए मुखिया जी, फिर समझाए, एकरे बाद फिर पकड़ानिन। इन्हें तीन तीन चार चार दइया हम समझाए ना, समझाओ, समझाओ, थक गए। एकरे बाद भाई अब जवन हुआ ये दुनिया मान अंडा बंडा और काम करे चालू कर दीन। हम कहे भाई ऐसन बिहान के जवन हुआ, अब हम केहू के नाय बतावत है, बिहान गाँव में हमार बदनामी होइ जाए, इन्हें ले चली इनके घरे पहुँचाई आए, इन्हें रख न पाइब, कहीं ऐसा न होए बिहान के इतना मिलक जब ये टीम बटोरे हैं तो हमें चपवाइन दे, वह इन्हें ले चलाए छोड़े। झूठ बोला, झूठ बोला। झूठ बोलता है कि रखे के नाने दूसरा मेहरारू बात मान ले, जवन तू कहे हम कुल मानत है, लेकिन बच्चा, इसका प्रमाण है तुम्हारे पास कुछ? हाँ? हाँ। कौनो प्रमाण हमें चाहे तब तो हम भाई मतलब सबूत ना, सबूत। हाँ राजू, सबूत। सबूत करो बा, देखाओ सबूत है, सबूत दिखाओ आप। हाँ। का सबूत बा, का प्रमाण बा कि ए भाई सुतत हैं, बैठत हैं दूसरे के सबूत तेरे अंदर। खाली बढ़ी आवत है। देखाओ सबूत। देखाओ, देखाओ सबूत, अरे सबूत अगर दिखाओ। जब पकड़े धरे हो, बस कुछ न कुछ तो तोहरे पास जरूर ही होए। दिखाओ सबूत, वो दिखाओ, सबूत दे, सबूत दे। अब बोलिए ना होता, बोलिए का भरे? बोल। अब तू घबराए बोलिए का घुस के का अंदर बा? जो गलत रहे, हम वही गलत साबित करब। नाई बाकी हम उनके गाँव के तो है, ते नहीं ऐसा ना मुखिया जी, जब इन्हें छोड़े बदे चले ना, त हम जानत रहे, एक एक पन्ना जौन हमरे सामने कौन पन्ना पलटाए के आए, कुल चीज जानत रहे, पूरा सबूत हम लेके आए, पूरा सबूत के साथ। तो दे, कहाँ बा, दे। अरे कहाँ घबराहट है तू? ऐसे थोड़ी सीना ठोकत है, तार बिटिया छिनार बा, ससुरारी माई के, हैं? देत है सबूत, टेंशन जिन ले। और तोहरा ही आदमी सबूत देही, तोहरा ही आदमी। के के लगावत है बच्ची फोनवा? मुखिया जी, हमारे पता चलिए। हाँ भौजाई, आवा लिया के। हाँ। अबे कम बा, अबे अउ देखा जाबा, समय आवत है। बस 1 मिनट, बस 1 मिनट। इकर बात सारे के हम मानत है, ई तो सार खुदे महा लुचल हा फंगा के आवत बच्ची? दारू पी आवत हम बुलाए। अच्छा। कुल करत काम धंधा ई। डके आए तो देखे। अरे का रे फूलमतिया? का कक्का? तई है कैसे आई है? खुश रहो, खुश रहो। तई कैसे आई है? बोलाई गइन तब आई गइन। बोलाए ना देवर। अच्छा। अरे मुखिया जी कहा थी हमरी बिटिया के लगा एकर घरा हवे करा। अब आए हम बात, अब आए हम क्लियर कइ देत है, कहाँ घर अब कहाँ बा, कहाँ नाई बा। ठीक बा, बढ़िया से तोर बुढ़ऊ, बुढ़ऊ। अरे राजू हे। ए भौजाई, हरा बा। अब ठीक, ठीक बा। अरे हम ठीक है काका जी। तू आज यहाँ कटघरा नाई बा, ही खड़ी हो जा। भौजाई, इज्जत सवाल बा आज, इज्जत दाव पे लगी बा, जवन बात बा ना एकदम साफ साफ बतावा, एकदम बिंदास। खोल दे पूरा पन्ना। अरे सखी सहेली हमरे गाँव के हउए, आराम से कुछ भी बोले, हम मान लेबे हम। जवन भी बात होए, पूरा खोल के बताऊ, तो होए केहू डेराए लजाए के जरूरत नाई बा। ई पंचायत है, पंचायत पूरा खोल दे। बोला। देखा कक्का, भले हम ई गाँव देश के बहन बिटिया है, लेकिन कहा 1 मिनट भौजाई, 1 मिनट रुकी रहा। तोहे एक्कौ पैसा अपन गाँव जिन देखू, हमार नैहर में बचावे का करे के, जवन एकदम बात सही बने, उहे बताऊ। अरे हम तो कहे खोल एकदम के खुलेआम बोला। बोला, बोला। बतावा। हम का दूसरे कही, ई तो खुदे ही हमरे आदमी के फंसा रही। ई फुलपतिये ना बहुत हरामी है। वो 3 महीने मतलब मुखिया जी सब मिला जुला है। रिश्वत सार, रिश्वत। हे कि हमरे गोरी भौजी तू बोलू चला के छोड़ा थमाई करा। सार दूसर रंडी फंडी पटाए होई। हाँ? ओके रिश्वत फिश्वत दे होए। केउ मिला जुला नाहीं बा, जाना, 3 महीना से फंसा रहे। हाँ, इन तो हम अरे, एक आके सोत उठत बैठत रहे। जौने घर में तई नमक खाए होई, नमक में तई मरचा डालत है, तई समझ, तई समझ जो। ए, बुढ़ऊ हे। आप न करब अपनी बिटिया को। तू एकदम चुप रहे। एको तो ये तई चुप रहो ना, चप्पल के मारब, कहियो चप्पल मारब, कुत्ती। तू ये जा हमरे घर। ए, काहे ए। काहे जाए मिर्ची लागत भबाता। अब हाँ। ए, फुलमतिया। ए, तू शांत रहे, बुढ़ऊ भाई मारे भागे देबा सरऊ। ए मुखिया जी, अब हम क्लियर करते हैं सारी बातें। नहीं, पहले चुप करावा, तब बताई। दे होई सर, का ओकर बाद में देखा, तू अब ज्यादा बोलत है, वहाँ कुल हम फैसला यही कोर्ट दे देबे, पहले बता देते हैं। जब हम यहाँ बैठा है, राजू का बिना मतलब के भाई देखा, हम शांति बैठा है। मुखिया जी, इन्हें जनते है, आपके गाँव के बहिन बिटिया है। अच्छी तरह से जानत है। तो हमरे घरे के बगले इनकर घर बा। अच्छा। ठीक, ई हैं इनकर आदमी, ना? अच्छा। इनहू के मोहरा बनाए रहेन। ए। 3 महीना तक इन्हें फंसाए रहेन, इनसे जौन 10,000 रुपया लेऊ ले रहेन, और कहियो दैया भाई घरे बुलाए चुकी हैं। इन्हीं के लगे सोत बैठत रहन, हमरे लगे 3 महीना तक जाते ही ना रहन। उ तो हम नाहीं जाने, बाद में जाने ना, इनका खूब बल भर मारे और समझाइबो करे। इहो के समझाए, हम तो आवे नाहीं चाहत रहे, एन हमें पहिलवा ही लियाई दे रहे। का रे फूलपतिया, बात सही है? नाहीं मुखिया जी, सब गलत बोलत बाई। का गलत बोलत है रे? अभी मार के चप्पल। तो हमार खुशी देख ना सकत है। तै हमार खुशी नहीं देख सकत है। अरे पैसा दे, गटा गट भाई होबू। ए काका, ज्यादा जिन बोलो, समझा? पूछ ला, वो बगल ही बैठे, वो बगल ही बैठे, भौजी, तुम्हारे कोई बोला। हाँ, पूछ ला। हमें नहीं बहुत समझा रहे। तुम दारू पियावत हो ये, तब तुमकर गोल बोलते हैं। पहले बतिया सुने, हमें नहीं बहुत समझा रहे कि इतना गलत काम जिन करे, लेकिन 10-10, 15 लवंडा के फोन हमेशा एक जने कटे तो एक जने लाइन लगाए रहे। नहीं है। पैसा वैसा दे भाई, दारू सारू ने पियावत हो। ऐसा ना है, हे बाबू, चला तू, चला, तार काम होई। हाँ, चला। चला। एक साबुत होई, का रे बचई। अरे साबुत, साबुतवा मानत है कि नहीं आप? अरे हम मानत है। अरे मानता ही ना है। और कौन सबूत बताओ अंदर? और कुछ सबूत मंगावा, सबूत से ना माना। माने तोहे का लागत है, मैंने जब पैसा दे खरीदे है? हाँ, तो पैसा दे खरीदे है। ए बच्ची, और कुछ सबूत बा तोहरे पास? हाँ? तो कौनो चक्कर में पड़ा है, ऐसे थोड़ी आई। अब तोहरे गांव समाज बा, गलत थोड़ी बोल रही, जवन सच्चाई बा। हाँ, बोल भोनू बाबा, तुरंत एकदम। हाँ। सेट सबके करे, सबके सेट करे हैं। रास्ते में ये ले सेट कइ दिन, तो ऐसे बतावे को, तो ऐसे बतावे को गए, सबके सेट के चला जा है। सोचा था कि मैं छोड़े खबाई करे के, ऐसे तो हर कलकान छोड़ब नहीं हम। घबरा जिन। हाँ। तोही लागत सेट करे है ने। और लास्ट, हाँ, अंत तक जो है ना, इनकर सेटिंग करबे करब हम, इनकर सेटिंग करब। बस आई वाला बा, भनुआ आई जाए। का भैया? मुखिया जी, हाँ। ऊ त जवन आ रहिन है, इनकरे गाँव के बहिन बिटिया रहिन, उनकर इहाँ नैहर रहा, आप जानत है। हम जानत। इनकर जवन हउआ इहाँ, इनकरे भैया के ससुराल है हमरे गाँव के। अच्छा। हाँ। त ए नए का काम करे हैं? अरे हम अपने मुँह से का बताते हैं? ए बच्ची, ए, बतावा। ए राजा, ए कटघरा मावा। का? बोला। तोहे मुखिया है? हाँ, हम ही है। खुश रहा। हम देखा भाई, साफ साफ बतावत है। साफ है, साफ बोला। ए, हमें का कहिन? हाँ। का थे रिहावा देवर, तनी ही हमार गेहूं उठा के घरा में धर देता, हमसे उठत ना है, ठीक है? अच्छा। और हम उठा के ले गए अंदर, हाँ। और धरत है, पीछे से पकड़ लिहिन। अरे बाप। हम कही, "का करत हो भौजी, ई का करत हो?" कहत है, "ज्यादा छपिया जिन है, तब हाँ, उल्टा केस में बझाए दे।" तब भाई जैसे जैसे कहन वैसे वैसे करे, तब हमार एक दिन वीडियो बनाए लिहिन। हाँ। हाँ, काला कांडी में फंसाए के हमें वीडियो बनाए लिहिन, रोज बुलावे, रोज वही जैसे जैसे कहा वैसे वैसे करी हम। मतलब, बस बात खत्म होई गई। पिए है भाई दारू और पिए हुए ना। भाई तो यार भेजन है। पिए हुए ना, हम माथा खराब करबा ना। अब हाँ जान तो हो, अब देखा घुरहु बहुत ज्यादा हो, तू शांति बैठा रहा राजू। ना बोली थी हाँ, सच्चाई वाला काम होत है यहाँ। हर प्रकार फैसला करे जानी थे। एके मुखिया जी फंसाए ले रही ने, एके ब्लैकमेल करत रहे, जब मन का आए तब जोनो बोलावे। ई तो अपने घर एक दिन रोए लगा, हमरे से ऐसे ऐसे बात बाटे, और डर के नाते केहू बतावत नाहीं रहा। एकर बड़का भैया हमरे लगे फोन लगान, कहा तहार मेहरारू ऐसे ऐसे करत है। तब हम के भाई चला ठीक बा, बात ही दबी रहे दे। तब एके लिए आई क्या हमके जोनो यार मौके पे काम दे। ए। का हो, कलकलाते, पोल खुलिया बते? हाँ, जितना तू गरमान रहो, जितना ठंडान हो ने, तब पता चले। ए मुखिया जी, सुनबे है? अरे, हम मनते ना राजू, पियावत हन, डोलावत हन, पियावत हन, टहरावत हन, संगे संगे इनके सबके संगे हन, कैसे हम मान जाए? हाँ, तो है, सबके बटोर बटोर लिए। झूठ बोला, इतना सब झूठ लिखे होगा, झूठ बोले भी मान नाई बही जात बाटे, हमारे सब लौंडा पकड़े बाटे। रुपया खदान धरे हन, चलिए, सबके बात बात अपनी ओर कर लेंगे। चल। बतियावत है। आओ भाई। वीडियो बनावना, ब्लैकमेल करत है, बार बार बोलावत है, वायरल कर दे। तैयार है, कपड़ा पहिर के भाई घरे चला एक बार। सतवाइन चला चले। हाँ, हाँ, चला। ठीक बा, हाँ। अब बोला। नाहीं मानते, नाहीं मानते। माने ना, हम पैसा कौड़ी दे के बुच करे रहे। हाँ। हैं? हाँ। मुखिया जी दुइ सबूत दे चुके, ये जौन हो गए, अब नहीं लागत है कि हम पैसा कौड़ी दे खरीदे हैं। अरे साला मूर्ख है। नहीं यार। अपन इज्जत बचावे चाहे सार, एकदम नीलाम करे पूरा है। राजू, जब हम साफ है, तो कौन दाग लागे और ऊपर बतावा? हाँ? हाँ। हम जानत है कितना साफ है। और सबूत दे दे। हाँ, जितना सबूत हो लियावा, सबूत हो, मानब हम। नहीं, और सबूत दे दे। जवन सबूत हो दे। अब आ देते। हाँ, सबूत दे हमें। ई मोबाइल हमार बा, ठीक? एके पकड़ा, अपने हाथे में रखा, अपने बिटिया के मोबाइल मांगा। फोन लगाओ रे। फोन नहीं, पहले मोबाइल मांगा, केके फोन लगावे बे? हम फोन लगावत है। बोली दे। ठस मस जिन करा, मोबाइल दे। ठस मस जिन करा। सही है, वो सही है, तब फोन दे जल्दी हाथे में। को गरम बोलिए। अरे, पूछ देबे, बहाए कमवा हो एक बार। अबे जन तू ना। इनकर मोबाइल बा, ठीक बा ना? अब देखा, और एक चीज, फोन लगावे चलते ही बोला जिन घप से नहीं। पहले बोले कि ना, मुखिया जी, आप जिन बोला। नहीं बोला तो सिखावा अन्ने का और का। लगावा, हमें कुल पैटरा मालूम बा पहले से। सुबेरे से पाँच-छह दइया बात भई बा। वो आधा घंटा एक, हाँ, कौनो बात ना, यही लगाई पहले। ये तो एक नंबर बा। अब नंबर एक लिस्ट लगी बा। पहले जौन हो लगावत है, देखा कहाँ जात है। अब हालो ना बोलबू तो एक तमाचा मारब, दोनों गाल फाट जाए, इतना जान ले। हेलो। हेलो। हाँ, हाँ। अरे हाँ भौजाई। हेलो। हाँ। कहा थे, कब से फोन लगात रहे, कैसन उठाऊ ना फोनवा? ई बतावा, कैसे हऊ? ठीक बाटी। अच्छा भौजाई, तोहरे घरा जौन मैटरवा रहा, संभल के कि वैसे अपन चलते हो? हेलो? अब नहीं संभला बाटे। अरे भौजाई, तू टेंशन तनखा जिन लहू, अगर न संभले ना तब कौनो दिक्कत ना आउगा, हम तोहे राखब जानू। तोहारी जवन जवानी है भौजाई ने, एकदम जान ला हमें परेशान कर दिए बा। हेलो। हेलो। के दैया मिला है बच्ची? अरे। हेलो, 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 हेलो। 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 बच्ची काट जिन, तनी कुछ पूछत है, बताए दे, अब तो ते पकड़ाए गए है। हाँ, हाँ भैया। त के दैया जौन हउए मिला है अपने भौजी से? भैया, एक गाना है। झूठ जिन बोल भाई, कुल रिकॉर्डिंग बात तोर जौन हउए, अगर झूठ बोलबे त ले चल के थाने में तोरो रिपोर्ट लिखाई देब, जिंदगी भर जौन हूँ तोर गाँड़ झुराई जाए थाने में। नहीं, नहीं भैया, हम सही सही बताते, लेकिन हम कुछ करबा हाँ, कुछ न करब, बोलते खाली। भैया, हम ना पटाए, ओए, हमें पटाए के रोज बुलावत रहन मिले बिना। कितना दिन से पटाए रहिन? हमें मजे के दिना 3 महीना हो गया, मैं 3 महीना से लगातार बुलावत रहन। चल, अच्छा, ठीक बा। चल, ठीक बा। 3 महीना मतलब। अरे राजू, तू बिटिया पैदा करे है। अरे तू बड़ी छिनार हो का तू? आय बोला। अरे तार कैसे कैसे बियाह शादी ना होत बा, कैसे कैसे झूठ बोल सके बियाह शादी करे। नहीं रे, रहू तो 10-12 लवंडा फंसाए रहू। नहीं है। ससुरे का तो 10-12 लवंडा फंसाए के मजा लेता। अरे जा, तू का करे तोरे आगे बे? इतनी बदजात निकल गई तू। तवने पे चापे जाथा कर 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 अपने मुँहे कह दिया ना कि अरे सोचे रहे हम नमाज जी तो हाँ, सोचे रहे जो ना गलत बनाए के गले घंटी जो ना लटकाए रही, तब वो चापे है, नहीं, नहीं, पैसा भरे होए, खियाए होए, ये होए, हुआ होए। अब लेकिन ना। तोहर करतूत हमें ना मालूम। हाँ, अब तोहर फांसी ऐसा ना, ओए, ओए, खत्म, ओए। खत्म कर दे, खत्म, खत्म। खत्म नहीं भाई। ऐसा ना मुखिया जी, अब तो होए हुआ फैसला जौन कुछ रहा भाई, अब ऐसा मेहरारू कैसे के रखे? ना, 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 हमार गलती जो गोड़ छोड़ जिन धरा हमार, गलती सलती जिन माना, कौनो मतलब ना गलती माने। ना, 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 गलती माने, ऐसन गलती तो कहियो नहीं मान चुकी है, छोड़ा हमें। तो हम चलत है, अब इनकर जौनो कतौ भाई, ये नहीं कर गिरी, बियाह शादी कतौ कइ दी है, ठीक बा? चला। ए बच्ची, ए दामाद जी, अच्छे हमरा बात सुन ले। तू कहत रहे, मैं नहीं, हम दसन बार माफ किया, ठीक? दसन का 11 बार होइ गयो है, हाँ, कितना नहीं माफ करे है? भाई, माफ किया, कई बार माफ किया, हम तो कहत है दसन बार माफ किया। एक दैया आओ, एक दैया हमरे कहे से मुखिया कहे खाली और ना, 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 मुखिया, अरे मुखिया जी, एक बार अगर बिलार जौन हो जर जात है दूधे में ना, तो माठा जौन हो फूंक फूंक पियत है। कहीं ऐसा न हो फिर भक से नहीं हमार मुँह जर जाए, माठा फूंक के पियत है। अब हम सरवा 10 दैया जरे, तब जौन हो अपन मुँह डालत गए, डालत गए, डालत गए। अरे यार, हे, ए गुर्राऊ, ए गुर्राऊ, ए बच्ची, एक दाईं खाली माफ कर दे तू। अब एकरे बाद अगर जब कोनो लफड़ा होए, किचाहिन होए, त हम कहत हई, तहार दूनो जने के अलगौआ करा दे। जाने, एक दैया घर बसाए ले जा, भाई के जान किस्मत बदल जाए, सुधर जाए, घर दुआर चले लागे ठीक ठाक से। का कहत है? अरे हमरे कहे से दैया मान लेता बात, त हम तो कहब उत्तम रहा। अब भाई ऐसा ना मुखिया जी, हम आपके बात मानत है, ठीक? शाबाश। आपके बात मानत है, लेकिन जौन प्यार इन्हें देते, वो प्यार हम न मिल पाए दिल से। हम कुछ न करे, हम कोई गलती न करे। अब वो प्यार इन्हें दिल से मिली न पाए भाई, जवन लगाव रहा, वो लगाव न रहे, बस खाली अपन खइही कमइही, दुइ पैसा नहीं देहे जा, बस। इहो ना हो भाई, हम कतौ अंतई दूसर बियाह कइ लेब, ऐसा न करब, खाली वहीं परे रही, इनकर खइही कमइही, चाहे जवन करी, ओसे हमसे कौनो मतलब ना हो। इन्हें थोड़का जगह जमीन दे दे भाई, बियाह शादी कर रहे, एक नाते अपन जवन हो, जैसे मन के वैसे रही। देखा, गोवा गावा जी, तो हम पहले सोचे समझे चाहत रहा, हरामजादा। ओए, अलग ना गलत बनावत रे। देख रहे, देख रहे, हे स्वरिया, देख, हे स्वरिया, पजली सिंगा। देख, देख रहे। हम कुछ गलती ना करब, जैसे कहबो वैसे करब। हम गलती ना करब, माफ कर दम मैं। लास्ट गलती, अब कबो जिंदगी में ना करब। माफ कर दम मैं। भाई, अब ओइ हिसाब से माफ तो ना कर पाइब, लेकिन जौन एक दिन रख लेत है और एक दिन और रख लेबै। एकरे बाद जौन भाई, अगर कुछ होए, तब तो जौन कहे अरे, हम हई यार, हम हई। चला, हम चलत है, ओके भनुआ के लिया गया था, ओकरे गाड़ी से हम घरे एने पहुँचवाए दी। ना, हम तोरे साथे चलब। हमारे साथे का, हमारे कपड़ा बैठ चलबू का? हैं? हमारे कपड़ा बैठ चलबू? लिया जा, लिया साथे लिया जा। तोर नाम बाटे फूलपटिया, लेकिन न ते फूले है न पटिया। ऐसा ना मुखिया जी, हम जौन बैटरी वाला रिक्शा कह के आ रहे, वो रिक्शा चला के ना, अब कपारे पे लाद के थोड़ी लिया जा, पैदल थोड़ी जा भाई। हम दूसरे के साथे घरे चला जाते हैं, अपन गाड़ी घोड़ा के लिए पहुँचा दे। अब ज्यादा नखने काबू छोड़, दोबारा भाई फिर कसम खाए न लिया जा भाई। हम चलते हैं, ये समझे? हाँ।